हे बाबू, बुढ़वा के चटनी बहुत निक होत है। ले अइहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घूमा पूरा गउआ राजा जी, पाई 250 चोराई जेकर झउआ राजा जी। जवन बैठे बैठे खाली चाहत है ना, अब देबे नहीं परोस के। इनकरे लाजो नाहीं लागत। बतावा, सुती रहिहैं, इन्ना कहे कि हाँ, कम से कम पनिया धइ देई, अपने पनिया लेके न पीहैं। पूरा महारानी होइ गइन इन सब पूरे। चलते बताइब इन्हें आज बढ़िया से। बैठी रही, बैठी रही, इनके शर्म नाहीं लागत। का हे दीदी? का हो? तोहरे लाज ओज ना लागत तनिको? का चीज के लाज लगी? का चीज के लाज लागे? का भया लगी लाजाब? एकदम, एकदम बेशरम बाटू तू। आय? एकदम बेशरम बाटू तू। अरे का कइले कि हम बेशरम हो गइली, तू बड़ा शरम वाली हो गइलो। कौनो चीज के देखा हद होत है। का ना हो, का हम हद पार कइ गइली है, तू ऐसे कहत हो? ई बतावा तू कि जेतना दिन से हम आए है, तू कई दिन चूल्ही में गई बाटू, हैं? जिंदगी भर तो हम चूल्ही में भुजैली, अब तू अइलू तो तू ना बनैबू, हाउ तो ना बनैबू। मतलब तू जेतना बनाए रहू, उहे कुल पटवत हऊ, हमहू ओतना बनाए। अरे एक बेला तो तू कुछ कह सकत हू, अरे ना कुछ करत हू, तू एक बाल्टी पानी दे सकत हू, खाली छोटकी ले ले पानी, हैं? तो एक बाल्टी पानी तो हाथ खाली यहाँ से चला के घरे में लेके जाए में तो इतना परेशानी है, जब हम खेते में से काम करके आवत है तो वो हमें ना परेशानी है। तू लंदन जातू का कमवा करे? तो लंदन जाई चाहे अमेरिका जाई, हाँ। कुल के करत ह? के करत ह? अरे कुछ तो लाज आवा करा कि हाँ अकेला ही उ करत ह, चली कम से कम हाथ बटाई ले, हैं? बुढ़ऊ बैठे बैठे ओहर दाना पानी दरी मंगिहैं, और तोहा इहाँ परोस परोस खटिया पे देई, तू करत हू का? तोहर आँख फूटल, हम का करत है? तोहरा आँखी ना लौकत है? ई का करत हू बतावा तू हमें तनी? इतना छिटकी हम कुल बीनत है गेहूँ। ई सिटकी बीने काम होए? ई तोहार काम हो, तू रसोइया में काम करत हो, ई तोहार काम हो, गेहूं पोछोरा बीने। माने हम गेहूं बनाई, ओके देई पिसावे के, पिसाई जाए तो हम पोई के तोहे परोस के दरी प देई, हैं? तोहई मालूम हो, जे खाना बनावला पूरा घरे के किचन के तोहे पता है, जे अगर जिम्मेदारी संभाल ले, हाँ। तो गेहूं से लेके चावल से लेके बटोरब, झारब, बनाई, खियाई, माजब, धोब। हाँ। जे बहरे के करी, गइया को, भैंस, कोवर, पानी, गोबर, दुआर, खेते में। अच्छा, ई बतावा, तो तू कहत हउ जे बाहरे के करत ह, उ बाहरे के करत ह, हाँ। और जे घरे में करत ह, घरे में करत ह। बुढ़ऊ कहीं का आवत हन, दौड़ा चिल्लाए, "ए छोटकी, ए छोटकी, चल पानी नाई दे, कोयर नाई दे।" आखिर तू करतू नाई, तबे न बुढ़ऊ में चिल्लात हन। का जानी काहे बुढ़ऊ तोके कहा ना, हाँ। हम तो करके जाइला, बुढ़ऊ से पूछल करा ई बतिया। अरे जा, का झूठ बोलत हऊ, झूठ बोले पे उतारू होइगो। अगर करे रहतू, तो कोयर पानी हौदी में रहत, लेकिन जब जाइत ना, देखी तो झूरे रहत। का झूठ बोलत हऊ? हम झूठ बोलते, तू सच बोलत ना, तो तोही डाल देवल करा ना, हम ना डालिले तो तोही डाल का कोयर पानी। माने हम ही कुल करी? तब का करी? तू पैदा करे हो लड़के हमरे भरोसे? हैं? नहीं, हम तो ना पढ़ावत हऊ तू एकदम वीआईपी स्कूल में, रात में उन्ने जात हन 6 बजे टिफिन चाहत बाटे, अपना फैला के सुती रहबू, और हम 4 बजे उठ के उनका सब टिफिन देई, उनका सबके तैयार करी, ई बतावा काहे के? हैं? कहो तू टिफिन तैयार कर देत हऊ, तो का भेजा हो? कुछ भेजा हो तो मत करा, तो दिक्कत परेशानी हो तो मत हमरे बिटिया बेटवन करा। हाँ, ये पाई गए सरल की मत करा करा, ई ना कहबू कि चली कुछ करवाई ले। जब तोहा कही कि हाँ, तो तू करा लू काहे? मत करल करा ना। हाँ, सही कहू। हम पैदा के लिए अपने ई मनावक पाई गए तू देवरान कायदे का, तोहरा वही बीत जात, नहीं तो बेलौरा ही बिन तू हमें लागत। बहुत कायदे का बाऊ, हाँ। जबान चलत बा कैंची के तरह, तू कायदे का बाऊ, का कायदे का बाऊ? जे करे ना तू कहबो करे। अब सुनू ना पावत हऊ, ना करत हऊ, तोहे सुने के पड़े। अब ये तो रहा, एके पछोर दे हो तू थोर थोर लेके, आ एके बीन नाई हो तू, तो बैठी हऊ तू खुरुर खुरुर टाइम पास करे। पछोरले से ही कुल निकली, इतना हम मट्टी डी निकली पछोरले से तोरा अरे, तो जब सुपवा में लेतू 1-1 किलो, आधा आधा किलो, तो के एक एक दाना टरकाए के बिनतू के करिए बिनात कि ना बिनात, हमें चरखा पढ़ावत हऊ। तो तोही बीन नावा, हम ना बिनी, बीन नावा तो हमरे गुस्सा में तो कुल फेंक फाक के यहाँ से हट जाई, ना बन को बीन। और ज्यादा कचर कचर मत बोला। हे देखा, तोहरे गुस्सा नाई बाटे, आज हमरा गुस्सा ही चढ़ी बा, तबे तोहरे लगे बैठ गए। तू सबेरा ही से आज भन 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 कइले हऊ सूत उठ के। बहुत हम बर्दाश्त करती, बोलत नहीं तो तू सोचत होगी ना बोली है। का बर्दाश्त करत हऊ तू? काहे ना इतना का बर्दाश्त करत हऊ? सबेरे से दुआ बने के आवत है, इन्हें लकड़ी ना धरत हऊ, तू पानी तक ना धरत हऊ, केतना अकेले करी भाई हम? हैं? तू जिंदगी भर रानी बन के रहबू, पानी न लेबू, इन्हें लकड़ी न लिएबू। अच्छा, ये बतावा, जिंदगी भर रानी का बनी है? हमार मनई दिया कमाई कमाई पैसा पठवत भौजी के मलकिन बनाए देहे बा। तब हम कहे, "चला जाए दे, बड़ भौजाई हैं, मान लो भाई परिवार चलाए से चलत है।" तो हम कमवो करत है, हमार आदमी कमाई के देत गठियौतो हो, तब तू हमार कदर ना करत हो। आज तू एलू तो आदमी के कमाई देखा लगलू, ई ना देखलू कि हम केतना तोरे आदमी के कइले हइला, ई थोड़ी तोरे आँखी लौकल। हमरे आदमी के पियाए हो तू। अरे पियाए ना आई ना, हमर कमाई छोट गई तब कमाई ना आई ना, हम ही तो कुल कइले, उतना बड़ा शादी बियाह के कइले, तू कइले हलू? करे हऊ तो ले ले तो हई ना, हमार का कर लिए का हऊ? तो तू का करे आइली जब भतरा के लोग, तुम का करे शादी बियाह करे, तो काहे ऐसे बोलत हऊ? तो ऐसा का उधर त? बतियात हऊ बड़ी। काहे पर तुम्हें बड़ी मिर्ची लागत बा? ई ना कहतू, हाँ, चल छोटकी का बेला करवाए देबे। तो तू जा बहरे का करा, हम भीतर का कर लेवल करा। देख, हाँ? तो मरचा लगला कि नाहीं लगला तोरे? जा बहरे का, हवा दे, धाने में निरावा। धान बड़ा बड़ा हो गल, जा धान निरावा। तू घरे में करबू? हम करब घरे में, जा। चलो ठीक है, हम जाते घरे में करब। वैसे भी हमारा आदमी सऊदीए बाटे, तो हमें घरे में रहे का फायदा बाटे? तो बोला ला तू काहे ना? हाँ? बोला ला काहे ना बोला तू, तार आदमी सऊदी आहन त? हमरे बोलाए आई हो, कुन 3 साल पहिले ना आई है। काहे नहीं है? बोला ला, आ जाई है। अल बाबू, बड़की आदमी वाली बनल हऊ। कैसन तू इतना बड़ी टेढ़ होत हऊ, हम ना समझत हई। हम ना टेढ़ बनलत हई, तो ही टेढ़ हऊ। बिहान से इसी जना तो जब कटहिया कुकुरा जैसे झाँव झाँव करा, वही तरह के तू झाँव झाँव कैले हऊ। अच्छा ठीक हऊ, तू चूल्ही में करबू कि ना, हम बाहरे जाई करी? हम करब, अगर तोके ज्यादा दिक्कत हो तो पारी बांध ले। पारी बांध ले? हाँ, या तो पारी बांध ले, एक बेला तू बाहरे करा, एक बेला घरे में हम करी। चलो ठीक है, संझा बेला हम बाहरे करबे। चलो ठीक है। बाहरे करबे। तू जा बाहरे का करा, जा धाने में भला खर उपारी आवा, हम बना लेब। देखी कितना हमार बिटिया बेटवा हमने खा ले दे, दू ठे रोटी सेके में इतना तो जैसे मगहू मरचा के तरह छनछनात हऊ। धाने में ना जाते, कोयर पानी करबे, धाने में बिहान सुपारे जाब। चाहे जब तू करबू, चाहे धाने में जा, तो जा, चाहे कोयर पानी करा, चाहे जवन ची करा, हमसे ना मतलब हो, हम हो जाते खाना बनाई। कितनी बेला खाना बनाए ना, हम बाहरे काम जाते करबे। चला ठीक है, जा। हाँ। जा, हम बना लेब। करत करत एकदम बड़ा हिल हऊ। पागल हो जात है घर ही में। दू ठे रोटी बना के बल्कि जग जीत ले। भैंसी कोयर पानी डाल दे, अब भैंस मुँह बोर के चपर चपर खात हउए, आराम से खाए लेही तब चलब फिर एक बोर डालब। धीरे धीरे खात बाइन चपर चपर, खाए दे तब तक आराम कइ लेही। बढ़िया खटिया लगल है। ई सरवा। अब आराम कइ लेई तब कुल काम। अरे सरवा, यहाँ सीधे भगवान फोक्स मारे हैं। यहाँ कम जमत हुए। एहरो लगत है। हाँ, यही ठीक है। यही बहुत परफेक्ट हो गया। अब भगवान एक पर फोकस मत मारा, तनका बता देत है। अरे, कुछ आवे का रे? कुछ आवे का? अबहीं खराब मिलल। ले ले अइहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गउआ राजा जी। पाइप 250 चोराई जेकर झउआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गउआ राजा जी। हम कवन मारब, हम त लुन जाई। बतावा सरवा, गाना इतना निकलल बा कि मारब सेंट गमकउआ राजा जी। इतना तगड़ा गाना कौन निकालत है नन्ने? बड़ा लेकिन जमत गाना। ई जान ल कि नयके जितना गाना निकाले बा, कुल हमरा एकदम यहाँ टच होते, यहाँ। देखा, का रे बच्ची? पाली कक्का। खुश रहो। कहिया है? अरे कक्का भाई, वो दिनवा मिलल रहे, कहा था कहिया है? ओ, भुलाए। जैसे तब पियरका पहिन का ले ना, एक मिल और पियरका पहिन का, हम सोची उहे। एकरे वजह से। कक्का, ई बतावा, उ जौन गाभिन रहा भैंसिया बियाइल है, हाँ। उ बेच दे। अरे ससुरा, अबहीं त हमरे घरे दूध दही भैल, तनका सोचत ही दही जमाई, खोवा सोवा होत, आइ के बेचे के तुरंत डिमांड लगाई दे। ये एक नाते कहत है कि दूध देत है नहीं। अरे नाही बच्ची, दूध 2-2.5 लीटर दे देत है। अबहीं दूध क्लियर नहीं भलो के बेच दे। कबाट हट जाई, नहीं फिर वह कहबक बच्ची दूध नहीं देत है, बच्ची दूध नहीं देत है। अरे पतोहिए हैं, पतोहिए छोटके छोटके लल्लुआ पल्लुआ हैं कुल, उन्हने दूधवा दहिवा खाई है ना। जब दूधवा देई तब पीहे उन्हन कि वैसे। अरे बच्ची, तै ना समझते, आधा एक किलो जौन होई निकली तो उन्हें अपन खाए पी लेई, हुई खुश रही, कौन दिक्कत है? अच्छा, तो पतोहिया ठीक ठाक बातिन तो है ना? हाँ, पतोहिया हमार कुल ठीक है, लेकिन हरामखोरे कौनो काम ना करतीन। यह एकदम देखे मूड खराब होते। काम नहीं करती? अरे, उन्हने दिन भर बच्ची तैसे का बताई, तब हमसे बराबर मिलत जुलत है, अपने घरे के हाल बतावत ही। ई जिन कहे कत्तो चली बाटे लगी हम, कक्का के बात। ना रे, कक्का के बात कब हम बाटे रहे, आज तोरे लगे हम बचपन से आवत हई। हाँ, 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 हाँ। इही तोरे कोरा हमार जवानी बीतल, बुढ़ाई तोहार आई गइल। हाँ, हाँ, हाँ। आए, कतौ कुछ सुने? हाँ, तो उहे बतावत ही न तोसे। तो जानत का भल? दुल्हनिया हमरे हैं, एक छोटकी तो बा, ठीक बा। बड़की इतनी हरामखोर ह, दिन भर मोबाइल में लगाई के उहे सेंट गमकउआ राजा जी, इहे वाला चालू है। इहाँ पहिया पे ना आवतिन का कोनो? नाहीं, नाहीं, पहिया पे कौनो झाँके तक ना आवतिन। अकेले बताओ, चट ठे भैंस बाइन अपन करत ही, खियावत ही, खाना पानी लेवे बिना उहो ना आवतिन। हम जाइत खुद घरे जाई, खाई पी। घरे जाई खाई के यहाँ होला? घरे जाई के खाई के तब आइत है बढ़िया से। अरे तो उठावा एक दिन ये सोटिया, ले गाड़ी, ले गाड़ी दे, दौड़े दौड़े यहाँ पहुँचा दिए खाना। नहीं, उचित ना हो। अब जनते है, पाही इतना दूर बा, घर उतना दूर बा, दुलहिन बा। भैंस बेचबा ना भैंसिया? नहीं, नहीं, भैंस एकदम न बेचे। काहे से कि वो फौजदार पूछत रहे ना हम। अरे फौजदार पूछे से सौदागर पूछे। भैंस वैस बेचाई ना हमार, सबसे बताई दे कि कक्का भैंस बेची है ना, भाई कक्का दूध दही खाई है और घी चले गोरुआरे, अब इतनी बेला गोरुआरे, बहरवा तो बड़ी मजा आवत है। घरे में रहत रहत एकदम जान उबियाई जात है। वहीं भीतरा चूल्हे में भीतरान रहा और बाहरे इतना बढ़िया हवा लागत है और जे मिल जात उससे बोल बतियाई ला, तबे तो एक जने बाहरी रहबे करत हिन। कुचुर कुचुर आँख करे बाल एक झउआ, बलमा हो ले अवता तेल गमकउआ, बलमा हो ले अवता तेल गमकउआ। एक बात बा, जोन्हरी बहुत फर्स्ट क्लास बा, ऐसा इतना मोट मोट पेड़ बाटे त बाल इतनी मोट मोट है। हाँ, अब त हम गोरुआरे एक बेला अइबे करब। अब इतने बेला जैसे ही बाल गुदरिया ना तोड़ के लेके चलब, धइ देब। सबेरे हमार पारी रहे खाना बनावे के, पहले चूल्हे में भूज के बाल हम खाए लेब, तब खाना बनाईब। हमरे लिए तो बहुत सही बाटे, ऐसा जोन्हरी एक नंबर बाटे हो, गजब के बा। कहो बाबू तो गोरुन को कोयर पानी कइ दिहेन और खात हैं। वाह बाबू बैठा हैं। अच्छा, ई बात बा। बाबू गोरुआरे रहत हैं, कोयर पानी बाबू करत हैं, और ए आवत हैं, मजा मार के चली जात हैं। मजा मार के जइहें हमसे कहिहें हम कोयर करे, पानी करे, गोबर उठाए, जइहें साझे खटिया पसर जइहें, कहिहें छोटकी पानी लिया तनी। अरे बाप रे बाप, बाहरे के तनी मजा आज हम्मे पता चली है। चला, अब तोहूँ ठीक करब हम, एक बेला के पारी बनाए देहे है ना, अब संझा के बेला हमहू गोरुआरे आइब। बाबू कोयर पानी करे रही, हमहू मस्त घूमब टहरब, सबसे बोलब बतियाइब, हमहू चलब गोड़ पसार के सूत जाब, उनके गरझोलिया के देइहें। ई झेमरई बा कि नेनुआ फरत बा? अरे, हे देखा, एतना बड़ा नेनुआ हमरे कपड़ा झूलत बाटे। हम कहत हई फरत बा कि नाय फरत बाटे। बतावा, एत्तत के या, और देखी, एक एत्तत के वह बा, एक यह बा। कहो, ई एतनी जंगर चुट्टिन मेहरारू बाटे, खेते में साग सब्जी फरा बा, तबहू ना तोड़ के ले जात बाटी नेन। जाए द, कौनो बात नाई बाटे, हम नेनुआ तोड़बै और तोड़ के ले चलब, चोराई देब। सबेरे खाना बनाइब, वही चूल्हे में नाई देब, नाई के भूज देब, भूज के नेनुआ के चोखा बनाए के अकेले खाई जाब। ना तोड़ के ले जातिन ना, हमहू खाली अपने बिना करबै, हमार पारी बटबै किही, नेनुआ तोड़ब, चोखा बनाइब, अकेले खाब, देब ना उन्हें। बाबू गोरुआरे बैठा हन, तई चली रच के बबुआ से बोल बतियाली, नहीं कहीं का आई रही, चली गई, बताई देइहें ना, झगड़ा कइले। कहत है, तोहार पतोहिया आवतिन ना का कोर पानी करे? नहीं, पतोह हमार ना आवतिन। अरे, पतोह दू दू ठेन, कम से कम एक मिला का आवे के चाहिए ना। एक मिला आवत बच्ची, तैसे का झूठ बताई, और एक मिला ना आवत। अब जानत है समाज में। कहा थी कक्का, भैंसिया बेचबा कि ना बेचबा, सही सही बताओ। ना, भैंस ना बेचाई। हाँ, तब का हम यहाँ तुसे पूछा थी, जाते उन्हें मना कर दे ना। हाँ, मने कह दे, मने कह दे, जा। हाँ। भैंस ना बेचाई भाई, के दिन भर भी आए भैंस। बताओ ना, हम तनका दूध खाई पाए ना, पतोह हमारे लड़कियां हैं चट्ठे कुल, छोटके छोटके लुरुआ पुलुरुआ हैं, उन्ने ना दूध पानी कुछ खाई पाए थे। अब हैं ससुराई के ओकर दामे दुकानी करत बाएने, भैंस बेचवावत बाएन। एक एक सारे दलालन के कमी ना हो यहाँ अपने देश में। दलाली करे के दिन तैयार रही हैं कि दलाली कई के कुछ हजार 500 पाई जाई, पी पाई ले। का बाबू? ये, अरे, कैसन पतोह तू? कुछ काम रहा का? आए कोयर पानी करे। कोयर पानी? कैसन कोयर पानी? बड़की आवत रही कोयर पानी करे ना। आवत रहेन बाबू, लेकिन त कुछ बात है भाई, आज हम आए हैं। कवन बात होइ गइल? 20 साल से वो कोयर पानी करे आवत है नहीं, खाली बैठत हन, करत हम ही है कुल। अबहीं हम जिंदा है, अबहीं हम कुल कइ लेब, तो ओके सबके कौन जरूरत लग गलाई के? कहो बाबू। उन कोयर पानी ना करतीन? उनका आप कोयर पानी करिहैं, आज तो खाली बैठल रहतीन। उहे हमहू देखत है कि आज हमार पारी बनी रही है। पारी? हाँ, हम गोरुआरे आवत है, गोरुआरे आवत है, देखत है कोयर पानी गोरू खात हैं, तब कैसे और कुल करत हैं? कैसन पारी रे? वो दीदी बाबू ना घरे जात हिन ना, यहाँ से जइहें कहिहें हम बहुत थक गए, कोयर बाले है, कोयर नाए है, गोबर उठाए है, पानी नाए है, छोटका पानी लियावा, तनकी अबेर सबेर हो जाए, मैं झोंटा ऊपर के मारे लागत है। अरे राम रे राम, ओकर ही मजाल? हाँ। ओकर हरामखोरा की मजाल पारी बांधे, हैं? पारी वो नाय बांधिन बाबू, और हमें बहुत परेशान करते ने। हम कहे, "दीदी, जब तू बाहरे केतना रोब जमावत हऊ ने, तो तू एक काम करा, हमें एतना रोब जिन जमावा, हमहू बाहरे कई लेबे। तूहू एक टाइम खाना बनाओ, एक टाइम बाहरे करा, एक टाइम हमहू खाना बनाई, एक टाइम बाहरे काम करी।" ये बात कहे है, तो हम चलिए। ओकर इतनी मजाल हुआ कि महारानी बनल हुए, हैं? तैसे सारा काम करावत हुए उ? हाँ बाबू, चल त, पूरा काम चल हरामखोरवा, देखियो के बताई का। चल, हम ना जाते। चल देखी तू त। यहाँ कोयर पानी करत हो ना, बैठे थी। चल देखी, आज उनकर पूरा महारानी बनबे, निकाल दे। चलते, चल। चला। चला पतंगते, चला देखी ओकर हरामखोरवा कितनी मजाल। ए बाबू। हाँ। सब्जी तोरे ना देता का दीदी के? अरे हम माने थोरुन करे, हम तोके कही तो सब्जी फब्जी फरल ला जौन ले देखती, बोड़ा लगा है, चिरई चुरोमन कुल काट न्यावत अरे रहे। हुआ नेनुआ इतना मोट मोट, इतना इतना थे गुरु रात बाटे। हाँ, चला तोड़ ले, तोड़ ले। हम कही कि मने करत है का? हाय का बाबू, बुढ़ाई दैया हाथ गोड़ करिया गिर जाए ना, केहू पूछे उछे नहीं जाना। भहरा था जवन। डंडवा सरवा जवाब दे देस रे। अच्छा ये बतावा, हाँ? जब उन गोरुअरवा आवत हिन, हाँ। तब तू का करे कोयरा पनिया करत हा? हाँ? अरे हम कही तो दुलहिन बहुरिया हुए, अब ओके हम उतना ना अरवावा चाही, तो ओकरे खुद दिमाग होए के चाही, लेकिन उ करही ना चाहत। ई ना, गोजिया फटकार के कहता, "बहुत जल्दी चल कोयर पानी कर, 3 बजे आके हाजिर हो जावा कर।" तब तो उ कुछ डेरातिन, हाँ? खाली हमसे झगड़ा करत घरे में। अब तो यही है चीजिया हम ना करे चाही कि केहू खात ना करे चाहता तब ये दिक्कत हो जाए ना। उठावे के पड़े केहू के। या देखा, या देखा। कितना बोड़ा लगा रहे, मारे सारे एकदम कुल काट काट धई देहन। अरे बाबू, हे फरा बाटे। अरे छोड़, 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 छोड़। हाथ ना लगावे के। हाँ। हाथ लगा देबू, वहीं सड़ जाई उ। काहे के बाबू? अरे भाई, बतिया हो ना, इतना ना नॉलेज हो। हे बाबू, बोड़वा के चटनी बहुत निक होत है। हाँ, बोड़वा के चटनी बहुत बढ़िया होत है। ई तो बहुत सही बात कहू। वाह, देखा नेनुआ इत्ता तेत्ता भा बाटे, ना कहिन कि तोड़ के ले तो हो बाबू, बहुत लापरवाह आदमी है यार। उन्हें तनिको शासन ना लगाउता जाना। मनमानी है इन। लगाई दी, बात सही कहू। अपने बुढ़ाई दैया खटत है, खट खट मरत है या। आ दूध दही उनकर लड़का पीहे खइहे। नहीं, लड़किया कुल तो अपना है, इकर कौनो बात ना हो, कौनो अपने हैं। चला अच्छा। ऐसन करा ना। हाँ। देखा, नेनुआ सरे रुआल जाता का? हाँ, हाँ बाबू, मोटाए तो गा गए अबे, लेकिन उहो तोड़ लेबे, चला। अरे मोटाए का, सरवा रुआई गयल हुए जानू। हाँ, लागत तो वैसे ही बाटे बाबू। एक काम करा। बोड़वा होई गया बाबू, लेकिन त बोड़ा के चटनी बढ़िया होता ना, बनाई ले तू ना। हाँ, अरे बनाई ले बाबू। लहसुन, मरचा, अदरक। 11 ठे मरचा पीस देइत ना। 11 मरचा? हाँ, 11 मरचा पीसिस ना, ओकर स्वाद और दूसर होइ जात है। खूब मस्त एकदम। 11 मरचा दिक्कत कही आई। हाँ। एक काम करा। कम पीसब? अरे कम, चार पाँच मरचा पीसिए थी, अच्छा, 11 मरचा पीसिए। अच्छा दीदी, अच्छा। बराती खियावे का? अच्छा बाबू, तुम्हें बदे हम तीत ना बनाइब। हाँ, तीत ना, एक काम करा, ये चार पाँच ठे मोटका मोटका हो ना, हाँ। एक एक तोड़ ले चला और चटनी बनाई फटाक से। अच्छा। जरूर, हाँ। ये बाबू कौन बिया है? दू नलिवा। हाँ? दू नलिवा हो। हाँ, तबे दू दू फरत बाबू। हाँ। एक एक में दू दू फरत ना? हाँ। हाँ, देखा। दू नलिवा। एतने बाबू तो हमारी चटनी होइ जाए। भाई तो बतिया है, इतना मोट मोट फरत है। बुढ़वा? हाँ। चला जाए दे, इतना तो चटनी पीस के दे देबे, फिर बिहान तोरब, बिहान बदे ना। फिर तो बहुत बाटे। चला। ये देख, यह कुल पाउडर मारे भाई। एक बात बताई देत है, ये सुन ले। उनके चल के समझाई दे कि कितना करिहैं, दोनों जगह करिहैं, नहीं एक एक जगह करिहैं, कायदे से करिहैं, आज के बाद तोहार काम धंधा बंद। हम कहत है। तोने की एक बेला, दुई बेला वाला सिस्टम नहीं, आज के बाद काम धंधा ना करे के चाहे तोहें। हाँ, चला।